कहत है जीजा, नया साल आवे वाला बा। हम सब नया साल आई जाए तो काटे चुमो दे देबू। चुमवा नहीं, बरत के लुआटी चुपकाइले है। ई का का? अरे का जयराम? जयराम बेटा, और बैठा। बैठत है यही, और बताओ। और का? केर चला? हम कल सुपारी कतरत रहे, हम कल दुई टर्रा मारी लेई। अच्छा ससुर कमाई के धरे है कि दम खवाई दे? अरे होइ गया कक्का, तू ही सियान है, जब हम कहन कक्का से अपने मांग ले रख के खवाई दे रहे सुपड़िया। दू टर्रा हम अपने खातिर धरे नहीं, हम सुपारी पारी नहीं खवा थी। अरे दे रच के। अरे, अरे, नहीं, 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 नहीं। सुपारी के हाथ न लगा। 5 रुपया के इतनी बड़ी मिलत बा सुपारी। कितना महंग बा। तो नहीं तो, ए देखा, फाड़ पे निपोरा बाइस खात है, जाऊ खा। ई का निपोरा बाई? हैं? और बताओ, केहर चला? कहाँ तक बढ़िया खाई जाई है? अरे ससुर, ला, ला। आए तरे बोल रहे खात है। अरे दतवा से है, ये है, ऐसे करबा ना, तब ना फूले। दांत बिगड़ल बा, सकाई जाए दांते में। ला, खाई ले। लखा तो रही कि केहू सियान काटे और पहुंच जाए दरना से। लखा पान। आज व्यवस्था में सब रखे रहते दादा। अरे तो का करी, केहू से का मुंह फाड़ के मांगी? जब हम मांगे है, वही गांस सुनावत है। तोहरे पे नहीं भिखारी। इतने बड़ बड़हन कमाए के खरीदे नहीं लेत हैं। ओए, या रच के का दिना व्यवहार कमाई लेवा करे। हैं? यह सुपड़िया लाई है? अरे, उ नहीं ले है यार, कक्को तू है, पतनिया आ जात है। कहत है? हाँ। नया साल आवत बा। हाँ, उते ही बात है। अब नियर आनी होए, कई दिन आवा बेटऊ ना? अरे, बा, ऐसे 6-7 रोज। अच्छा। हाँ, कहत है, कुछ होए जाए। अरे, का हो, सोचत है कि एक बेला हाँ? बिटिया बेटवा दे देते हैं भगवान। तोहरे बिटिया बेटवा होए? करेल खुरवा सरे, ई का हो? तब का कहते, एक बिटिया, एक बेटवा हो जाए? ई कहते तोरे काकी के नियर आन बे आजकल लड़की बा तो सोचत है नया साल के दिना हो जाए, एक आठ बिटिया हो जाए चाहे बेटवा हो जाए। अच्छा, तो हम एके खातिर नहीं कहत है, मतलब नया साल की पार्टी उर्टी होए कि ना, ई कहत है। हाँ, तो हो जाए तो पार्टी होबे न करे नया साल के दिना। अरे, ओकर अलग से खुशियाली रहे, जाना। अरे, ओकर होई ओही में साथे में खुशियाली मनाई ले जाया। मनाई ले जाया। देखिए, हुराई लगी, हुराई लगी। तो चल उजरका दई दे। ला, ला, हुरी ला, हुरी ला, ताकि क्या सही लील ला। देखी रे, जितना कमावत नहीं है, उतना तो झर, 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 झर। नया साल पर यार सोचे रहे पार्टी करबा, चंदा ही दे देते हैं। आधा तू लगाई, आधा हम, बढ़िया पार्टी आ जा, मुर्गा, दारू बढ़िया चटके। जाने था ससुर, जितना लगाई बा, सब हाँ, ऐसे थिमाई दी बा, तो हम 100 रुपये ली बस। अही चिले बा, एक एक टाठी भर। ओमन आटा पिसान, लहसुन, मरचा, तेल के का लागत है? घर वैसे में कुल देइत है। अरे तो ये आटा पिसान लागत है, मानत है बतिया। मुर्गवा उर्गवा, मसलवा उसलवा के चंदवा न लगे का? अरे तू ही बारे के ना देत है। आपन ससुर है बहुत जोड़त ही कि हम एतना दई ढेर है। ई ना सोचे कि कका कुछ घर से लगाए रहा होई। अरे ऐसा ना परेशान करे, लियावे। हेलो, आपा। दे, ससुर है, हुरी लेबा त ऐसे मचकत है। अब आ कह दे बेटौना, और इसके खर्चा करवाई दे। का हो बुढ़ाऊ? का है? का बैठ के खवावत है, देख मारे के तू जुआन के। अरे, बुढ़ा कुछ नहीं, ये जाग रहा था, कहे दादा, तो दू टर्रा खाए ले सुपड़िया। अरे, तो इसको जगह देता बैठे तो मारा थे पेटन में ना। का रे? हाँ? आज का दिन लल्लन टाप लागत नहीं। करे सरे, चाट के निपुर जे, निपुर जे। का कहा था बाबा? काकी अरे मौसी कब यार? अरे शादी बदी अन्याय से कहा था। तहार आँखी फूट गया का बेटवा? हाँ? देख ले काकी आँखी फोड़े लागे। हम आधा जिए का है, खुद मारत है। का खा? हाँ? अभ्यास कर लिया ना। अच्छा, एक काम करता है, सीधे से निकल ले, निकल ले हमारे घर से, और हम नहीं जाए। अच्छा, बुढ़वा उधर चलता, का देश भर के बोलाई ले है, और भाग चल। बड़ा बात व्यवहार निकल ले, निकल ले हियाँ से। उधर चला बुढ़ऊ। कतौ तैयार हैं काका की? अरे कतौ तैयार रहे, चाहे ना तैयार रहे, तुझे का मतलब बा? काकी धक्का मारत हैं तो है। अरे सर धक्का ना मारत का? इतना ओजन बा ओकर शरीर, ये बैठा दिबा। तुझसे का मतलब बता, निकल ले। ए। अरे उन वो लड़का हो आवत, तोरे लाज नहीं आवत, ऑपरेशन ऑपरेशन कराई देते। हे प्रभु, परेशान, तुझसे का मतलब बा? तै निकल ले बस। और हम नहीं जानी, नहीं हमार लट्ठू उठे तो फिर केकर बेटवा आएन हो? अरे वही का है, जो पड़ोसिया बा हमारी। का पड़ोसिया? मगरुआ के? हाँ, हाँ, वही का है लतखोरे का। देखना एकर सकरिया बताओ तो एकदम गंवारे। का? अरे हरामजादी, तो यो के मगरुआ कहते हैं? मोर जेठाऊ है मगरू कहूँ मगरू। फिर से कह के नहीं जाए, बताई दे अपने बाबू। अरे ए बेटवा, तहरे बाप का मगरू नाम बा? हाँ, मगरू तो नाम है बा, मगरू नाम बा, समझी? अरे हम नहीं जानत है, हो गया बेटवा, गलती हो गया तो माफ कर दे, हैं? एक काम करते, निकल ले सारे, निकल ले। ए बुढ़ऊ, उधरे चलता, हमके मारत काकी हो, ये पार्टी मनई, नया साल में चंदा मांगे आवत चढ़ियात हैं। ना हो। देख, हम कहत है, एने सारे भर 100-100 रुपया थिमा जी, और पूरा भीड़ हमारे मुड़े पर जाए। इससे बढ़िया ऐसा पार्टी सार्टी ना हो। 200-200 देबा तब पार्टी होए, नहीं तो ना। इंग्लिश वाली मंगाओ, पुन देब ना तो। ऐसा बात है तो एक काम कर बेटा ना, इंग्लिश वाली मंगा के। अरे तो जीभ तोहरो लोढ़ा होई गई। हम 200 दे दे, तूने 150 दे, जाना। एक काम कर, तूने पार्टी रख। हाँ, ये भाई, क्या जानना? इंग्लिश वाली बहुत दिन हो गया पिए हमार। हम कहते इंग्लिश या 500 के आवत, तू मंगवाए दो 550 के आवत, जाना? एक काम कर, मुर्गा हम ले लेबे। एक काम कर, पार्टी न रखा, रहे, रहे, रहे। जब 500 हम इनके फूके, तब कंजूस है, कक्कू हमारे कंजूसाई ना करे। नहीं, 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 बता देते हैं कि हम 200 ही देवे और हम न देवे। अच्छा, तू बचे ससुरा जवान जवान पड़ा, हमार कमाए कमाए धरे होबा, मेहररुअन के देहे होबा, मांग मांग लियावा, पियावा, खवावा। जा। अरे होई गे बात छोड़ता चलता, अब नहर बच्चा हर बाबा बिट्टी हर रोवत होई। अरे बाबा बिट्टी बाद में तू चलत रहा, का है? हाँ। हाँ। काकी तू चली जा तू ना। हाँ। अब तब ना मिलाई था। अब तोरे सामने नहीं बोलत नहीं। नहीं, 500 वहाँ निकाल के दे, यहीं घर से। सही कहत है बेटवा, जात है हम। ना, जा, जा, लाई बुढ़वा। जल्दी ही आ घरे। करे सारे का हमरे बुढ़ी बात फुसफुसात रहे, हाँ? अरे, राते काकी चली गई, 500 निकाल रे। देख, देख बेटवा ना, हम पहले बताए, हमें लगे 500 पाना है, जौन बात है, तो काकी चली गई, बताए। चल, हाय के ना यार, बढ़िया एक खंबा आ जाए। ओह जीजा। आइए, आइए। आओ बता साली, आ जाओ। ठीक है बा, हाँ। देखा हमार साली कितनी सुंदर है, एक फोटो। जीजा, तू जब आइन देत है। देख ले कुकुरवा सारे, अब हमार साली आई है अपने साली के संगे नया साल मनाओ। देख ले साली, आँखी फैला के देख। समझे? आओ साली, आओ बैठो, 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 बैठो। नहीं जीजा, हम बैठा उठा, जीजी, दीदी कहाँ बा? अरे, तहार दीदी उही गई बा। बैठी बा कुर्सी लगा के। अब जाना तू भारी भरकम होकर। हाँ जी, अरे बात तो देखे, बुढ़ाई तो तू अंगरा दर रहा था जीजा, बुढ़ाई चला है, अब वो कितना ले लो आई थे है यार। अरे तो करी का जो लड़का का देला नहीं है तो। एक रही, उ कम रही तो के बिटिया। अरे सोचा दो चार के और हो जाए तो बड़ा बुढ़ाई जाओ, सुरती सुपारी कमाए के 10 पाँच ही तब ठीक है। वैसे सही कहा दे जीजा, आई के है? अरे ने सर, एकर लगे तो बिल्कुल एक काम कर। अरे हमार मौसी लगी तो काहे चिल्लाते हैं? अच्छा, और हो, और हो, और हो साले। ले। एक काम कर, तै निकल, ये साली चलत रह सबसे अंदर वा, तू चला सब। ना, नहीं। नया साल साली संगे मनउबे तो। हाँ, हाँ, हाँ। अब हम जात है जीजा। तो खंभवा बिछड़ जाबा का? अरे खंभवा सब हमार साली रही, वही सब हम मनाई। एक काम करते हैं, एक काम कर, सुनत है? अरे सुनत है, सब आइन आई के सब पकड़ाई के है तू। एक काम करते हैं, निकल ले अपने घरे, और हमार सड़ुआइन आई गई है, हम अपने सड़ुआइन संगे मनाब नया साल, और ये जल्दी जल्दी के हटावा, सब आहत, समझा? जात है, जब ले आओ, तोहरे सामने बैठ के पिया, आ देब ना, जाना। हाँ, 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 हाँ। मन का तो तू दे, माँ किए बतो हरे। करे साथ तू के तरह ही रिश्ता लागत तो मार दे। करे दीदी। का बिट्टी? कही रुक पहले। ते बताओ, आजकल लटकी है, तब मशीन नहीं चलाउब बंद करे है। अरे त का करी बिट्टी, के बा चलवैया? इही से नीमक तेल चलत बा। तहार जीजा जनतइ हौ दारू गांजा पी के। चल होइगा, अच्छा अब आई हूँ हम सियब, त इतना काम न करा करू। ए बिट्टू, काम न करी। उठ। आओ सढ़ुआइन, आई जाओ। अरे, हे बिरबहऊ। जीजा छोड़ा, तो लाज शरम नहीं लगती का? हमरे बहिनिया के तो तू बनाए नसाई देबा, जाना, लाज लिहाज तो है, एको कोने नाही बात है। जब से आई है दीदी, जय दाई देखी तय दाई लपटत ही। कहो बूढ़ा, देखू बहिनी के तो ढेर बोले लगू, आ सढ़ुआइन कम से कम बोले बतलाई न देबू। हाँ तो मुहवा से बोलबा ना, हथवा से काहे बोलत है? आय। होई गा दीदी, जीजा होई, निच के मजा लेती ना जीजा। हाँ, तू आउ छिना मजाक करे चाहे ना। हाँ, अब तार दीदी के समझाए, चाहे इनकर जीजा आ जात होई तो लपट परत होई। हाँ, हमके देखा, एक तो खुद गई हम पहले बात, एक बात कही, का जीजा? बता साली। हमरे दीदी के कठ जीजा ही नहीं। अच्छा, हाँ, बल्कि ई जेठ रही। हाँ, हम जो दुई में बहिना कही ला, कही ला। चुप रह दीदी, तो हम गुस्सा थी। ये बहिनी छिनरी बात है, ऐसे यही जब देखा थी ना। देख ला जीजा, देख ला, का कह दे छिनरी, छिनरी। करे बुढ़ी में तोर जुबान में लगाम नहीं रख सकती। ये बुढ़िया ना कहा, अब हम ऐसे लदान है तो बुढ़िया नहीं है, जवान ही है। बड़ा बुढ़िया पाई गए हम नई नवेली ना, तो बुढ़िया ही कहबा। अब ऐसे कजिया करबू तो हम चलिन जाबे। अरे नहीं, अरे नहीं, नहीं, नहीं। अब आई हो नया साल भर रहबू, अब हियाँ चली जाबू। हाँ, तो ऐसे कहा ना, अब दीदी लड़त या तू लड़त हत, के करे माथे रही? अरे नहीं। अरे सढ़ुआइन नहीं समझती हो, अब नया साल आवे वाला बा। हाँ, ये तो बात सही कहत है जीजा, नया साल आवे वाला बा। कम से कम नया साल आई जाए तो काटे चुम्मोई दे देबू। चुम्मो नहीं, बरत के लुआठी चुपाई। ई का कहत है बुआ? ई का कहत है दीदी? तई बहुत बरत लुआठी जिया चुपाई तो कौठ जर न जाए। जर जाए तो चाट लेत है। देखा बूढ़ा, तोरे ऊपर में खूने खौलता। देख दीदी, ऐसा मजाक न करा, हमरे बहुत हंसी छूटत है। हंसी का तई जहाँ सु, हम त जरत होता। चला जा, अच्छा, आपन आपन काम करे जा, मोटो उसी ना करे जा। नेवाई पाँव सढ़ुआइन, उहो में के बूढ़ी वाला लड़िया के, जौन बाती मोटाई छावत बात है। जीजा, हमरे दीदी के मोटा, बुढ़ी वाला लड़िया वाला, हाँ, मोटा गया। ये बुढ़िया लड़िया हइये बा। हाँ, हाँ, बुढ़िया लड़िया है, सही जो पा है जवान के ना। एक चल, अच्छा दीदी, तहु खूब लड़त है। ले जान हर में ठेल दी गिरिन जाबू। हाँ, ले चल। हाँ, बुढ़ऊ धार देख ले भाई, घोखराऊ। भैया, अरे हम अपने वीडियो अगर नगल लगावा करे ना, तो थोड़ा शेयर कर देवा करे, लाइक कर देवा करे, और जी नया रहा करे, सब्सक्राइब कर देवा करे। कह दा, गलत तो नहीं कहता है? नहीं, नहीं, सही कहत है। मिलत है अगले वीडियो में। जय हिंद, जय भारत।